देखा भैया, हमार बारी रही, हम 6 महीना खियाए माई के। अब तोहार बारी बा, जौन बात भा रही, वह हिसाब से अब तोहार बारी बा, अब तू खियावा 6 महीना। एक काम करा ना। हाँ। 6 महीना तू खियाए माई के, तो 6 महीना और खियाई ले। भैया, जौन बात भा रही 6-6 महीना का, वैसे ही बात चले, और हम कुछ ना जानी, हमार बारी पूरी होई के बा, अब माई के तू खियावा, माई इनसे समझ ले। अरे तो ठीक बा, 6 महीना खिया, 6 महीना और खिया ले, 1 साल हो जाए, 1 साल हम लिया जाए, माई के अपने ओरी खियाउब। ऐसन ना भैया, ई गलत बा। ठीक बा, यही बा। देखा माई, इनसे हम ज्यादा बहस ना करब, हमार हो जाए झगड़ा। हमार बात भा रही 6 महीना बदे, हम खियाई दिहे, अब तू समझा, वो समझाई। को बेटवा, हमार पेट अब इतना भारी हो गल, तो लोन के जनमौली, सयान कैली, पढ़ौली लिखौली, जवन हमरे आटल जुरल, तो लोन अब ऐसे कहत हुआ कि 5 महीना हम खियाई, 5 महीना ऊ। ए लिया जे यार, तू खियाओ, तो कितना 6 महीना भैया, देखा, हमसे बहस जिन करा, हमार 6 महीना के बात भा रही, हमार बात पूरा होई के बा, अभी बहुत गलत होता, हमके कुछ नहीं पता, अब तू देखा अपन, माई इनसे समझ ले। का हम समझी लोगन, जब सयान हो गईला तब हमरे कब्जा से निकरत हुआ। लिया जाओ। भैया, बहुत गलत होता। अब हमके लोगन, फोन लगाई दे। हमके लोगन ऐसे कहा जो लगाओ प्रधान, बुलाओ प्रधान, न्याय करिए, जो। जाई तो हाँ, ठीक बा, हम लगाओ थे प्रधान। ओ भैया, हम कहाँ जाई तो लोगन के बोल। ए भाई, तो चुप रहो, चुप रहो, फोन लगाओ तो। रुको जरा, सबर करो। प्रधान नहीं है, वही न्याय करी है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हेलो प्रधान जी। हाँ भैया। रची घरे आवत है। का हो भैया? एक के समस्या बाबा, और रची समाधान करो ओकर, जल्दी आवा। अच्छा ठीक बा, आवत है। हाँ, जल्दी आवा। बात तो सही है। लगाए है फोन, रह जा, प्रधान नहीं तब पता चले। आवे दे, आवे दे। करत है ना? आवे दे। हाँ, आवे दे, पता चले अब। आई गए प्रधान जी, अब पता चले। आओ आपका प्रधान जी, कुर्सी बैठे, बैठे, बैठे प्रधान जी, बैठे। बैठे भैया, प्रधान जी, बैठे। हाँ भैया, कैसन मत बैठ जा, बैठ, बैठ जा, पहले बैठ। बैठे, बताओ ते का बात बता। बोला, का होई? देखा प्रधान जी, बात ई भा रही, 6 महीना हम खियाउब माई के, हाँ। 6 महीना भैया खियाई ही। हमार 6 महीना पूरा होई के बा, अब भैया के बारी बा, भैया बोलत हन, "तू साल भर खियावा," अपने बात से मुकरत हन। इनकर इनसे समाधान करे, बहुत गलत होता, हमके कुछ नहीं पता। कहो भैया, का? जब इनकर पारी खत्म होई गए, तो अब आपके खवावे के चाही, तो आप काहे ना खवावत है? कहा था, 6 महीना और खियाई दे, एकरे बाद हम खेल लिया जाए तो साल भर खियाऊ ना यार। लेकिन भैया, बात 6 महीना के भा रही ना, ये अपन बात से काहे मुकरत है? समाधान करे, यहीं बदे आपके बुलावा गा बा। तो राजू, तू सबे एकदम से दरिद्र है। बतावा, एक ठे महतारी तोहका से पाल पोस के इत्ते से आज इतना यही लायक कई देहेस, और आज तुसे ओकरे पेटवा के भारी होई है, बताओ, उनका खवा में तोहका से एक तरह चाही, छोरिया मचे के चाही कि ले आवा माई, आज हमरे में खा, हमरे में खा, तोहार से सेवा सत्कार करता कई दिन को बाटिन। बतावा, तू सबे राजू ऐसे करत है, और का तोहका से कहे, बतावा, इतना बड़ा बड़ा होई गया होंगे, तोहरे से सहूर ना आवे, बतावा, हैं? तब भाई प्रधान, हम कहत है 6 महीना और खिया, खूब बढ़िया दाल भात रोटी सब्जी दूध फूद मंगाए के साल भर हम देखब जौन बा, आज अरे कैसे भैया, लेकिन 6 महीना खिया है ना, हमरो घर परिवार बा, खर्चा बा, हम कैसे करी? प्रधान जी, तोहई निर्णय करे, तोहरे ऊपर। देखा भैया, अगर हमार निर्णय मानत जना, तो अब ये 6 महीना खवाई भैं। जब जैसे हिसाब से तोहार सब बात भई रही, वही हिसाब से अब तोहार पारी बरत है। तू बदमाशी ना करे, कायदे से चुपचाप जब उनकर पारी खत्म होई गई, लइजा माई खवावा। समझे कि नहीं? हमें दोबारा बोले कि अब ना करवावा, समझे कि नहीं? हमार होई गया। प्रधान। हाँ। आज के यहाँ तोसे बात करे के बा। का बात करे के बा? यार आओ। रुको जरा। बोलो। देखो, आवे वाला बा इलेक्शन। हाँ, हाँ। सामने ना। अच्छा। अब हमार भैया सब बड़ा हरामी बा। हाँ, हाँ। विपक्ष पार्टी कोरी जाता है। अच्छा, अच्छा। है ना? हाँ, हाँ। तो ऐसन करे, माई के बाद तबीयत खराब, 6 महीने के ऊपर तो यही ठंडिया में निकुल जाए। ऐसा निर्णय करे कि 6 महीना वो खियावे, यही ठंडी तक फैसला कर दे, तय लिया कि जो तय खिया जौन बा। कई दूसरवा बड़ा हरामी, बड़ा फैकट बाज बा, जाने, ओकरी बात के विश्वास जिन किया करे। अब की इलेक्शन आई बा, तोहे इतना वोट से, बम्पर वोट से जिताओ, विपक्ष पार्टी वाले पूरा धूर चाट देंगे। जाने, तू हमरे ओरी रहा, टेंशन जिन ले। ऐसे ठंडी तक फैसला सुना दो ओकरी ओरी, चल। कहो राजू, एक बात ही बतावा, एक ठे होथिन दरिद्र, अब एक ठे होथिन महादरिद्र। कहो राजू, तोहरे सब शर्म ना आई आवत? एक ठे बूढ़ी महतारी, बतावा, कई दिन को मेहमान है, उनका खवावे बिना उनका पेट तोहे भारी होई के बात है। तू राजू हमका ज्ञान देता है। अरे पैसा से प्रधानी के भाड़ में राजू, नहीं तो हम जौन है ऐसे फैसला हम करबे। गजब बेइज्जती है। तोहरे सब शर्म ना आवत राजू, नहीं तो उनका खियौबे, पुण्य मिले, उनका कई दिन के बाटिन, तोहका सब तो छोड़ के खियावे के चाही, माई हमरे माव, माई हमरे माव। और सरकार जानत इतना कड़ा नियम बनाए बा, उठा के एक केस कइ देब ना, तो दुनू जने के मुआवजा भरे के पड़े, हक देबा, समझा कि नाहीं? तो जाए चुपचाप खवावा, 6 महीने तोहार पारी आई बाटे। चला ठीक बा। हाँ। तोहरे बात मान लेत हई। मान ले ना, कायदे से मान ले। ठीक, ठीक। चले, बैठ। जा भैया, माता जी, बोल दिए, ठीक बा? खवइये, ना खवइये, तो हमार नंबर बा, सेव बा मोबाइल में, तुरंत फोन करवाए दू, जाना भैया, और कायदे से, रच के, ढंग से, कौनो चीज की कमी हो बताऊ। ठीक है। ठीक बा? ठीक। चला माता जी, प्रणाम। जा सरऊ, निर्णय करे आई रहे पर। आई रे, अब तो चल हमरे वरी, ऊ का खियाए रहा सरवा जौन बा। अब देख तोर बड़की पतोहिया कितना खियाए तो फिर तोरे दलिया में ना इतना घिउ डाल दे जाने। जो माई जो पनीर कोहड़ा सब मिले। हाँ, कुल मिले। प्रधान से जिन कहे जाने भाई। चला। चल माई, चल। चल माई, जो, जो।